नमस्कार साथियों, और आप लोग जानत हो कि शायद मौका पर हम अयोध्या में लैंड करी। ये हमारे विधायक जी और ये हमारे पांडे जी, सौरभ पांडे जी, इनसे मुलाकात हुई, बहुत अच्छा लगा। बाकी धूप मा और ये पछियाव मा इतना तेज आए हैं भैया, तो आज हमें मिले हैं अयोध्या मा दुई दुई पांडे। तो पांडे जी हमरे कुछ कहिहैं, कुछ पांडे जी ये कहिहैं। और प्रेम बना रहा। महाबली सरकार के दरबार मा तू लगातार आओ। हाँ। मंगल तकवार तो कोशिश करत है। हाँ। कि ड्यूटी की वजह से तो ना आए। या, लेकिन आ जाइत है। हाँ, लेकिन आ जाते हैं। वो सुंदरकांड जब ठान लिया थे, तब यहाँ आवा था। हाँ। तो एक मीटिंग यहाँ होइ जाए, अगली मीटिंग हुआँ। हुआँ होइ जाए। साहेबो खुश रहे, हनुमानो जी। या। और जब तक दोनों जने न खुश रहिहैं, तब तक गाड़ी सही से चले ना। चले ना। तो ये हमारे पांडे जी भैया जो युवा दिलों की धड़कन हैं, जलती आग हैं, धधकती चिंगारी, आग के गोला। सही बात। बाकी हमरे गाँव मा तो 90% मनई खाए रहत हैं भांगी के गोला, एका जान। बाकी ये पांडे जी हमारे सौरभ पांडे जी हैं, जो समाज सेवी हैं, और इनसे मिलकर बहुत अच्छा लगा। और हमारा कहना है वही कि आज है पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा। बाकी ये पांडे जी हमरे बारे में कुछ बताएंगे। महाबली सरकार की कृपा आप पर सदैव बनी रहे। हाँ। और मैं कहूँगा कि सरकार की कृपा आप पर बनी रहे। कृपा सब बनी रहा है, बाकी प्रेम ऐसे बना रहा है, है नहीं? और कहाँ से आए हैं, 20 किलोमीटर फिर से आ जाए हैं। नेताजी का कार्यक्रम रहा, कार्यक्रम होने के बाद में फिर भैया आए हैं और मिलकर बहुत अच्छा लगा। तो ऐसे सभी आवा करो। हाँ, हाँ, बाकी एकदम ही हंस दिया सभी बस।